चोर, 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 चोर आ गया, चोर आ गया। लागत है सार मरा जात है। भैया, काहे फांसी लगावत हो? उठ गए हैं, देखात ना है, जिम करित रहे। भैया, नाहीं जान पावा यार, क्षमा कइ दो। निकल ले नंगा सामने से। जाइत है भैया, काहे गुस्सात हो? जब से तू सैया गइला हरियाणा, घोटले घोटा। भैया, सुना, तू पढ़ा लिखा है? हाँ, पढ़े हैं, पाँचवीं पास है। पाँचवीं पास है तो तोका जानकारी होई। रक्षाबंधन कब है? 9 तारीख। ना यार, पंडित जी हमका 10 तारीख का बताइन है। नहीं, 9 तारीख का। अरे नाही, हम पंडित जी के बात मानी कि तोहार मानी? तो का तुमका हमरे पढ़ाई लिखाई पे शक है का? शक नहीं, पूरा विश्वास है हमका। नहीं, 9 तारीख का। नाही, 10 का है। भैया, हमरे कत्ता गाँव में कोई पढ़ा लिखा ना है, 9 तारीख का है। 9 का नहीं, 12 है, 12। 10 का है, पंडित जी बताइन ना, महाज्ञानी पंडित जी, उन्हों बहुत पढ़े लिखे हैं। जाओ, जाओ, बकाओ ना, पंडितो जी 3 तक पढ़े हैं, हमरे कत्ता गाँव में कोई ना पढ़े है। रक्षाबंधन 9 का है तो है, ले आओ स्टाम्प पेपर, हम लिखित दे दी। पंडित जी की इज्जत कोई हइये ना है का? महाज्ञानी पंडित जी, उनके सबके हम सब जजमान, और वही का नाम है, तेरही दसवा बियाह गौन सब करावत है, उनकी बात मानी कि तुम्हार मानी? 10 का है तो 10 का है। पटीदार साहब जरतुआ होत है। जरतुआ वरतुआ के बात ना कहो, समझो? हम तुम जरतुआ ना देख रही थे, पंडित जी की बात मानी थे, तुम्हरे बात हम का मानी? तुम चाहे जितना पढ़े लिखे हो। चले जाओ, नहीं तो पड़ी जाई लाठी वाठी कहूँ। हाँ, हाँ, हम जैसे दूब की छड़ी आए लिए घूमे थे ना, या लाठी ना है, हमरे थी लाठी ना आई है। मारो तुम लाठी, देखी। दोनों योद्धा पुनः युद्ध को आ गए, शक्ति पराक्रम बल कौशल टकरा गए, वीरों के तीरों से बादल छा गए, दिग्दिगंत फिर एक बार थर्रा गए। आज तो क्या करते रे? गाड़ी लेके गाड़ी पर या, बस शुद्ध हो जाओ। दउआ, बात यह है, हाँ। हमका पंडित जी बताइन है कि 10 तारीख का रक्षाबंधन है, और ये बताओ कि 9 तारीख का है। तो दो जने झगड़ा काहे करत हो? ये बात का झगड़ा होत है। तो झगड़ा होत है तो चलो पंडित जी से पूछाई चली के। चलो। चलो। जाओ, ये है घर है पंडित जी के, समझ लो। और मारपीट न कियो नहीं, बहुत मार। अरे बोले ना। हाँ जोखना, बताओ। ये पंडितवा कत्ती बुरी नींद में सोवत है, बड़ी सुखित जिंदगी पंडित वंडित के होत। और का? और एक हम सब आम सार झगड़ा हो जात है आपस में। बताओ बे, बुढ़ौना ना आएगा हो तो तुम्हारी खोपड़ी फाड़ दी थी। नहीं फोड़ दी। फोड़ देती, हाँ। मेरे लाठी ली है। नहीं तो हम ये दूब की, दूब वाली है ना। लाठी जौन है या, एक लाठी में ब्याड़ कइ दी बेटा। हमहू ब्याड़ कइ दी। हाँ, हाँ। हाँ, हाँ। चले जाओ, दिमाग ना खराब करो, पंडित से जौन पूछवावा है हम। हाँ, तो जौन पूछे हो, तौन पूछो, और का? हाँ, तो पूछो। पंडित महाराज हो। अरे बोले ना। हाँ। ये पंडितवा जागा नहीं, तू जगा, तू जगा। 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 अरे भुलना। हाँ। हमका लागत है पंडितवा मर मर आएगा तो ना है, तो पता लागे हम तो सबके पर यहाँ 76 लिख जाए यार। अरे 76 लागत है मर्डर केस में। अरे 302 लागत है यार, अब तक भूल गया ना। तू पढ़े लिखे आदमी, तोरे घरहूँ के सब एक एक दुइ दुइ तीन तीन पढ़े हैं, हमरे घरहूँ ना पढ़े हैं, मर मर आएगा, तुम सब कोर्ट कचहरी जाए लिया हो, मुकदमा लड़ियो लिया हो, और करिया अच्छर भैंस बराबर कुछ जनतो ना है ना। हम जाई थे भैया। अरे नारी पकड़ो, जहाँ सासर तो ना चलत। अरे यार, तुम पढ़े लिखे हो, तुम पकड़ो, पकड़ो, पकड़ के देखो। देखी नारी है। सुनात है कुछ? हाँ यार, एक चीज सुनात है। का? 10 रुपया, 10 रुपया, हर माल 10 रुपया। हैं? अरे भुलना। तू देख, तू का सुनात है? दो लाठी पकड़ो। हाँ, लाठी पकड़े। कुछ सुना ना? का सुना? 6000 में, 6000 समझ रहे हो? यूं का है? हम सुने थे 10 रुपया, 10 रुपया, तुम सुनो तो 6000, 6000, का है? 6000 सुना। दोसर नारी देखो। दोसर नारी देखी थे, हाँ। अथी पकड़ो। देखी। Are you comedy me? का सुनात है? अरे यार, बोलना रे। हाँ। वह नारी बतावत है, 300 में, 300 में, 300 में। अच्छा। हाँ। बोलना रे। हाँ। हमका लागत है, जौन इनके हाथ के नारी बतावत है, जौन 300 बताइस है। अच्छा। वो रेड लाइट एरिया के का याद आवत है, जौन याद आवत है, वह नारी बतावत है। हाँ। और तोका 6000 बताइस रहा, कि का 6000 बताइस रहा? हमका, हमका। हाँ, तो 6000 ही रसियन मंगावत हुई साहब। समझ रहे हो? हाँ। 6000, 6000 तब आई है। और 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया जौन चिल्ला रहे, टीका उका लगावत हुई कहूँ, हाँ। मंदिर वंदिर की खड़ा। हाँ। जौन सोचत है तो उन्हीं के हाथ में सुनात है। हाँ? गोड़े में तो ना है, देखो। मेन वाली गोड़े में तो ना है कि हाँ, देख लीन जाए। चलो भाई, देखो। ये था संकेत। का हुआ? हाँ यार, बड़ा गंभीर संदेश है। का संदेश? कहा था, "हाय पेट, हाय पेट, हाय पेट।" तोका का सुनान है? हाँ, काजू कतली, काजू कतली का। काजू कतली? हाँ। और एक बस एक मिठाई? हाँ, काजू कतली। हमका लागत है कि रक्षाबंधन जौन आवत है, हाँ। मिठाई खाए के चक्कर, मिठाई खाए के सोचा है कि पंडित बागे। चलो, इनका जगह होगा, जौन मामला का अथी से आए हैं, जौन पूछा जाए, तुम हो यार, हमसे गरीब आदमी से यार मार करे लेत रहो यार, दो चार लाठी मार देती हो अब्बा यार, बहुत गरीब आदमी का हो, समुद्र आए गए रहे, तो बचाए लेहिन। अरे चलो, वो छोड़ो, बाकी पूछो इनसे, जगाओ। चलो जगाई। पंडित महाराज हो। बोलना रे। हाँ। चली पंडितवा का टांग के वैसी ले चली, बाहर हवा बयार लागे, अगर मरत होई तो सार जी जाई, हाँ। और अगर जियत होई तो मर जाई, और जिया मरा जौन कुछ होई, अगर मरे गवा होई सार तो भाग चला जाई। हाँ, हाँ, चलो, हाँ? चलो। हाँ, उठाओ। गोड़ हाथ पकड़ वैसी। बोलना? हाँ। कस पंडितवा साहब धनतिया देव तना परा है। हाँ। एक पेट टोटो है के? पाथर साथर तो ना है, खाए ली सो आए तो ना है, बेहोश परा। अरे काल कहूँ टूट खाई से भंडारा। खूब टूट खाई से, और ये बाप खटकीरवा मारे वाला पेट है, टोट। No, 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 no. देखी तेरे जुआँ है। जुआँ मार के देखी, पुराना पेट से खिला दे, जुआँ मेरे, जुआँ, अरे बड़ा जुआँ है। देखो माई, देखो। हाँ, ये जुआँ मर गया। तो फिर पाथर हो गया। तो भैया, जल्दी से निकल लो, कल्टी मार लो। ने एक चक्कर और लाव लगावा जाए। बोलना रे। हाँ। एक तू पेट या मुक्का मार और एक हम मारी थे। मार। तो अगर पेट फूला हुई, उके का थी बेहोश हुई पंडितवा, तो अब जाग जी। और न बेहोश हुई तो भाग चला जी। हाँ, चलो मार। मार। चुप! पंडित जी, हम सब चोर नान। कौन सा रे? हम आन जोखन। हम आन भूलन। हाँ। हमका काहे सारे परेशान किहो? सौ नींद खराब कर दे रही। पंडित जी, हम सब यूं पूछे आए रहने कि हमसे ही मार करे लेत रहे। ये पढ़े लिखे गांव के आदमी है, पाँचवीं पास है यार। तो ई कहा थे रक्षाबंधन 9 तारीख का है और हमसे तू दिन मिले रहा पुलिया के नीचे। आए है? पुलिया के नीचे झाड़ा फिरत रहा। तो हमसे बता रहा 10 तारीख का यहाँ है। तो इनसे हम 10 तारीख का ही मार कइ लिहिन। अच्छा। और एक बुढ़वा आवा, उ समझाई से तब मार बंद भय है, हैं? तो असिन का करे चाहिए, रक्षाबंधन कै तारीख में है, यू बताओ। 9:30 कहाँ रहा है, वहाँ तो 10 बतावा रहा है, आधा तो पसंग में चला जात है। पंडित जी। हाँ भैया। पंडित जी। हाँ। हमरो बियाह होई कि ना होई? होई, दिगरे नक्षत्र में तो जाखे पड़ी भैया। दिगरे नक्षत्र में देखी है? हाँ। पंडित जी तो देख लेते तो नहीं, हमरो बियाह हुआ कब होई? बिहाव तो होबे करी। हाँ। लेकिन अब यू बैसाख तक होई। बैसाख तक होई? हाँ, बैसाख तक होई। अरे पंडित जी, यो लो, 10 के नोट लो, ये क्या है? लो और आगे। और आगे बढ़ा दी? नहीं, घटाई लो। घटाई ली? हाँ। ये माघ में राखी, माघ में बनत है। माघ में बनत है? हाँ। माघ में कै तारीख का बनत है? माघ में है, 13 तारीख के बनत है। 13 तारीख का? हाँ। ठीक। नक्षत्र बहुत बढ़िया है। लेकिन ये सब तो बताए दिहे हो। हाँ। लेकिन होई की के साथे, तुम्हरे साथे होई का? अरे कहूँ यार जो अइहैं ना, ब्याह वाले आवत तो हैं न है। अच्छा, अइहैं? हाँ। तब 13 तारीख। तब 13 तारीख के यहाँ होई। तब 10 रुपया लिहो, हमको छोड़ो हमारे 10 रुपया। अरे तो लिहे चला गवा। ए भुलन, हमरो 13 तारीख का ब्याह पंडित बोल दिहिन। अरे जाओ, तुम्हरे तन के तमाम आवत, इनके ढोंगिन करे तुम भरोसा करत? अरे 10 रुपये वो लइ लिया, दिया, पूछ लिया, लइ लिया, अरे बहुत हाँ, फर्क है। होई गया, हाँ, होई गया, जाओ, जाओ। बात तुम्हार ना होई, जाओ, जाओ। जाओ।